मारम ना, सीधा मारी डालब। अरे साले, तोरे जैसन बेटवा हम अबे देखबे न भए। हाँ, तो कब से कहत ही कि बाबू कपड़ा देवाए दे, कपड़ा देवाए दे, गुजरी के देवावत नाई हन। तोहार आदत हम जानत ही। यही बाबू तू टोक देत है ना, तोरे ऊपर बहुत गुस्सा लग जात है। अरे साले, एमा का लेहे, एका बताओ। हरियाणे से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, और बड़ी मस्तानी है कि मेरी महबूबा, और बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। जेने ताकेलू अन्हरियो में अंजोर। का बाबू? का बबे? तू हियाँ बैठ के अपने महबूबा के बोलउबा कि हमरो कमवा करबा? चली तोहरे महबूबा के बोलाई। बाबू यार, जौन हम कहत ही हमार कमवा करबा कि नाहीं? तोहार कहाँ अटका बेटवा? बियाह निचकान जात बाटे, कब से कहत ही बाबू चला हमका कपड़ा बेसाई दे, कपड़ा बेसाई दे, जाए नाहीं पावत है। तुहैं साले, बियाह अब एक हफ्ता बा, अजुए खरीद दे, जा धोस ले। बाबू तू हमका लड़किया समझत का, उहे धोसी डालब। नाहीं साले, नया नया भाई कुर्ता पहिनबा ना, तो जाबा कौनो लौडिया देखउबा, कौनो मस्करी मस्करी में गोबर माटी फेंक दे, हो जाए खराब। तोका बाबू छिनरा देखात है का, जौन जाब हम लौडिया देखाऊ? छिनरा नाई है, तब का ये सरऊ एक चड्ढी लेबा, तब गाँव भर देखावे चला जाबा। अरे तब चड्ढी उड्ढी ले थोड़ा देखाए, हमार बाबू नया नया खरीदवावत हिन। हाँ तो घबरा जिन, तोहार कपड़ा आई जाए। कब आई जाए? जौने दिना बारात जाए लागे, सबेरे चलब खरीद देब। अच्छा। तू यार बाबू बहुत हरामी है, जौने दिन बारात जाए हम वह दिन जावे चेहरा ब्लेंड करावे। ई का उ साले ब्लेंड रे? अरे बाबू जौन चेहरवा साफ करवावत ही। अबे साले। साले, ओका कहत ही ना ब्लीचिंग। होए जवा चाहे जवन होए, तो वह दिन हम साफ करावे जाबे। ऐसे तू कहबा ना, तू ही दुकानिया मारा जाबा साले गिराए के। बैगन। उल्टा सीधा नाम लेते हैं। तब चला बाबू, हमार कपड़वा बेसवाई दे। का गण एकदम देहे आए बे, का तय खरीद देब ना? कब खरीदबे? सुना ना साले, जौने दिना बारात जाए, सबेरे खरीद देब। हाँ तो मंगरू, कान खोल के सुन ले, अगर हमार बारात कैंसिल भई, कपड़ा ना आए, तोहार हम जिंदगी कैंसिल कइ देब। बे साले, का कैंसिल करबे बे? मरबे का हमें? मारम ना, सीधा मारी डालब। अरे साले, तोरे जैसन बेटवा हम अबे देखबे न भए। हाँ, तो कब से कहत ही कि बाबू कपड़ा देवाए दे, कपड़ा देवाए दे, गुजरी के देवावत नाई हन। तोहार आदत हम जानत ही, जब उहे जाबा दुकान पे लियाई के, कहबा एका सारे डोरिया हवा चड्ढा देवाए दे और एक ही बनियानी। कितना खराब है तू। का करी, तोका चली पैंट शर्ट खरीद दे बढ़िया, साथ के जाबा। यार बाबू, अब उहे पगलाई काम करत है, बराते केहू जात चड्ढी पहिन के? अरे साले, चड्ढा खरीदब। अबे तोका कहाँ पता बाटे, बराते गा होता तो पता ही रहता है। एक तो जौन छत पर चढ़ के बिरवा नाय मरतीन लड़कियन, बिरवा के साथ साथ आँखौ मारत ही। तू साले वहाँ जाबा बीरा मारे, का आँख मारे जाबा? अरे तो छिनरइये तू करबा का? यही के नाते साले कपड़ा खरीदता है। और का? छिनरई करबा? हाँ। तब तोहार बारात कैंसिल। हाँ तो मंगरू सुन ले, आज के बाद हम तोरे घरे ना रहब। अच्छा। अरे बेटवा, जब साले कहा तई कपड़ा खरीद देब ना। ना तू रहाई दे, अगर खरीदे के होए अबहिने चला, ना तो हम जात ही तोहार घर छोड़ के। अबे साले। ऐसन काम करा, जा तू जा, जा, हमरे घरे तोहार जरूरतो नाहीं है। अरे बाबू, एक बार फिर सोच ला, हम चला जाबे। हम तो कहा तई जाता न, घर दुआरो बेच देब, जा। एक बार फिर सोच ले। बे साले, कहा तई हम सोच ले, जाता जा। हाँ, जात ही। हाँ, जा। अबे, रुका रहा, रुका रहा। देखा बेटवा, तू घर छोड़ के जात है, ठीक बा, लेकिन साले एहमा का लेहे है? यही बाबू, तू टोक देत है ना, तोरे ऊपर बहुत गुस्सा लग जात है। अरे साले, एहमा का लेहे, एका बताउ। अब तोहार घर छोड़ के जात ही, एमे अपन चड्ढी ले आई, कपड़ा ले आई, कोट सोट सब ले आई, ठंडी तक ना उबई। लेकिन बेटवा, एहमा हमें कुछ गड़बड़ जनात है। का गड़बड़ जनात? आपन कपड़ा ले आई, हटा, हमका जाए दे। हटा ना, एका धरा पहिने निचवा देखी ते। कपड़ा ले आई बाबू, हटा। कहा ताई जाए ना बा, निकाला चप्पल ना, चार चप्पल मारब गनिया ठंडी हो जाए। धरा, धर। ई साले कपड़ा है तोहार? बाबू यार, हम कहे ना, यही जात ही बेच के आपन कपड़ा लेके चला उबई। बैगन। तू साले, यही गोहुआ बेचे के रह गया तो होई। अब तू ना खरीदत रहा, हम के जाई आपन बेच के ले लेब कपड़ा। हाँ, तो जल्दी में ना, का लिलबा साले, का खाबा? हटा बाबू, जात यार। का ताई धर ना बहंगाई दे फराऊ तो ही हम। जा हाँ घर में धर। हम ना धरब। देखा जिन हमरे घरे। जेने ताकेलू अन्हरियो में। कि झगड़ू गएन बजारे लाएन बिगड़ू बाजा, उ बजवा नाही रतिया में बजा। एक तो यार, हमहू सोचे रहे, यहाँ दाएं अपने पियाजी के इतना पानी देब, इतना पानी देब, कौनी सरवा इतना बड़ा बड़ा पराई, लेकिन पानी में तनी से कंजूसी कइ दिहे। या इतनी बड़ी बड़ी परी बे, चाहे बुजरी खवाए है ये। का हो भैया? कौनो बात भा का हो? तब का पेरुआ से बनाया है भाई? बरतिये जाबा ना तू? राजू बरतिये के बात करत है। आ जाई दुइ सेट ने, सियाई के आवत ही। एक संझा के जयमाल तक पहिनब, ओकरे बाद एक सबेरे पहिनब, माल छेड़े बरे। तोहार का भा? कुछ नहीं। ना चलबा का? नाही यार, जाई तो लेकिन ना जाई पउबे। का यार भइकरा, एक दोस्त के शादी पड़ा बा, अब ओहू में नहिकारत है तू। यार, हमरे बाबू भोसड़ी वाले जवन हैं, कपड़वा ही नाहीं खरीदेन। ओइसे भैया बताई एक बात, तोहरे बाबू बड़ा लंडूस हैं यार, भली बहुत कंजूस हैं। बैगन। अपना देखा था कि फटी चड्ढी में 6 महीने डकाए देते हैं, तोही कपड़ा का निपोर खरीदी हैं। का करी यार, सोचत रहे लेकिन नाहीं खरीदेन, अब ना जाबे। पागल है का राजू? कहूँ व्यवस्था कई चलबा की चाउर गेहूँ बेचता न? यार, उहे बेचे जाता ही रहे, तब से वो बिदा बुजरी के पकड़ लेहन। केतम लेहे रहे? झोला में लेहे रहे। झोला निपोरा में लेबत पकड़ न लेही। तब का जेबा में लइ जाबे? बैगन। जेबा में लेबत हमार का कहवावा जिन हमसे अब। कम से कम बढ़िया बैगे में लेहे होता तो पकड़े न पउतेन। अब यार, झोला में लइके निकला रहे 20 किलो ले, लेकिन पकड़ लेन बुजरी ना, बेच के एकदम बढ़िया वाला कपड़ा लेइत हमहू। भले भवा नाई सरवा हमहू से आगे रहत, कौनो हमार चिन्हबे न करतेन हमें। तब तू जाबा ना? और का यार भइकरा, चला तुहूँ यार, मजा ना आए। यार भाई, ये कपड़ो तो दूर सियाए है ना? हाँ भाई, दूर सियाए है। एक हमहू दे देते हैं। अच्छा। देखा भाई यार, अब भाई कपड़ा आज ही लेके आए ने, नया कपड़ा है यार, बड़ा महंगा का है, देख मन नाई का है। रहा तो भैया, जा तब तुहिन जा, कपड़ा न देबा। का राजू, कपड़ा बरे न चलबा? और का? चला हमार यार पुराना बा, लइ ले हाउ है। ना, हम ना जाबे, रहा दे। लइ ले यार, नयका, लेकिन चला बरतिये। हाँ भाई, हाँ, चलबा, चला दइ देता। अरे का है बहिने, जाओ बराते। अच्छा, हाँ, जब चले लागत दइ दे, हाँ। आया, लइके चला जा घरे से। वैसे भैया, पियजिया हमका दइ देते हैं। का भाई, का करबा पियजिए लइके? हमरे बाबू बोए ना आए हैं, दइ देते हैं। हे देखा भाई, सामाने से मस्ती ना आई। घरे हम चापा जाओ अगर दइ देब ते। बैगन। हाँ भैया, तब ठीक है। जा, एक खिस तो का उखाड़ लेबा यार, वह एक खंडा बनाई खाबा और का बाबू वाला। अबे साले। हला यार, लइ ला अपन। हाँ, यही हम सोचते रहे दई दे। चला तब ठीक है, हम जाती बरतिये के दिन कपड़वा दई दे, है ना? अउबा देब का, घरे थोड़ी न पहुँचाउब। आउब हम, आउब। आया लइ जाए, नाहीं जा नंगाई जाए, हमसे का पड़ब।